ए भाई साहब, ए। हाँ भाई। कहाँ भाई? ऊपर। कहो, कौन आफत तोहका फाट परी है यार कि तू जौन ऊपर जाए के तैयार है ये उमर में? अरे वो ऊपर ना, तोहरे छत के ऊपर। कक्का, मार्केट में नया तेल आयो है, 5000 रुपया दे दे, लाए के दे दे, आराम हो जाए। अरे दादा रे दादा। का यार जीजा पे संझो वाली उतरी नहीं ना, का मार देता बोतल फेंक के? ए साले, हमका जीजा तो ना कहो, बताए देत ही। तोहार जितनी बहिन बाटी, सब इरखा दोखिन बाटी। तनिक का नान मटक्का कैलीन, मारी जमाल घोटा मिलाई पेटई ढील कई दी हमार। का करे हियाँ रिसिया के बैठा? फालतू दिमाग ना खराब करो, बता देते, रिसिया के नहीं बैठा हम। यहाँ बगलिन टंकी है, डब्बा गपा गप बोर के यार, हरिम 15 राउंड हो गया हमारे। हम तो कहा यार रिसिया के तू घरे चला गया। दिमाग ना खराब करो, बता देते ही, हमार फोन कैसे फोड़ डायो यार? ओहो, फोन कैसे फोड़ डाए? अपने तो फोड़े है ईंटवा पटक के। ये पागल है का? हम आपन फोन ईंटा पटक के फोड़ब? अरे यार जीजा, जब रतिया में चढ़ी रही तब। अरे यार, ई बताओ यार, बदरी चढ़ी रही तो यार, ओसी फोन से का मतलब, जौन फोन फूट जाए? अरे यार, बदरी की ना बात करते, बसंती चढ़ी रही तोरी। अरे यार, ई तो यार भाई, तू गलत कहत है यार, हम अकेला ही सोवा रहे। अच्छा, हो सकत मान ले, तब रतिया में यार हम सोची कैसे गुदगुदी लागत है अभी। का यार जीजा, दारू पिए रहे, ऊ चढ़ी रही ही। ना, ई चीज तो गलत कहत है। दारू तो हम छुईत ना यार, तू पिए की बात करता है यार। अरे तबे पता ना रहा, तू गद्दा पोलरे जगह बढ़िया फर्शी पे लेटा रहा। हाँ? और का? यार मारे बुरा, तू तो यार इज्जतिया जैसी तैसी करा दे है यार। जीजा रहे, कुछ मान सम्मान दे के रहन, लाई चलाई के रहन, बढ़िया सोफा पे लेटावे के रहन। अरे उठावत रहे, उठते ना रहे, कहे हट बे, हम कहीं रहाई दे। हमारा यार डब्बा भरल करे लागत है। कहते जीजा? हाँ। वो अम्मा बोलावत रहे, घर विदाई देबी ना, चला। एक बात सुन ले भाई, तोहरा अम्मा के विदाई बहुत भारी पड़ती है हमका। बताओ, हाथ खितौली देहा बाटी, अब हमा मुँह पोंछी कि का, का पोंछी बतावा। अरे यार, तौलिया उलिया त पाए ना, पैसो मिलत विदाई में। एक भाई, पैसा 20 रुपया बिना हम चली हुआ जाई। पता चला कहाँ का महिया एक गिलास चाय पी लेओ। पता चला सड़वाइन भाई फिर मिलाए हो तो हम हाथ वापसी खाए। अरे यार, कुछ ना होए, हम कहते चला घरा चला, चला हुआं से चला आवा, नहीं सब काव कहिए, कहिए इनके दमदवा रिसिया के चला गा। अरे देखा, दमदवा का तेल ले। बिटीवा उनका उहे चली आवत तो जाला, मतलब तोहर दीदी। हाँ। आ जइहन हम चला जाब, हम जाब ना गा, दोबारा ना जाब। जाते फिर भेज देब और का बताई। हाँ, उनका भेज दे, हम तब तक एक राउंड और मारे आई। रहा सढ़ुआइन, आइ जाओ हमारा हियाँ तो पैरई पाल के पहुड़ाओ, तब बदला लेब हम। निमरुग जीजा, ए निमरुग जीजा, निमुरुआ बोलिस कि यहीं बैठा बाटेन जीजा, हियाँ कतौ देखाते ना बाटेन। हमरे जन सही सही रिसियाई चला गएन। बे, तू काहे एमुन से आवत बाट्या? अरे बोला ना भाई, बोला ना, सढ़ुआइन का मजाक करि के भाई। अच्छा, तू फिर पिए चला गए रहे, हाँ? यही ना आई गए रहे, हमारे मूड ना सन का उ बताई देत है। तो हम का करे गए रहे फिर? अब का बताई, का करे गए रहे? सढ़ुआइन का मजाक परि गया भारी, अ जीजा टहरई अरहरी अरहरी, कौनो मजाक आटई? काहे का? अरे जमाल घोटा मिला के पियाई दे। पेट के ढीला से ढील होई गया है। तो काहे मजाक ही करत है, जब मजाक करे के क्षमता ना रहा तोरे? क्षमता तो बहुत बड़ी है, लेकिन अब आवे दे, आवे दे आपकी सढ़ुआइन का जौन पैरा एक गजहर गांजे यही ना, वह बिछवा दिया, वह पहुड़ाओ, आज चमाच वही पे छितरा दिया, तब समझ में आए सढ़ुआइन के जीजा से मजाक कैसे करे के चाही। चला हना ले, बैगिया ले ला, चला। अरे बैग ले ले, अब तो हम तो हो गया एकदम जान ले ढोलक मास्टर। कुछ ना होवे, चला चुप मार के। अरे चला, उ तो चाही, मशीन डाउन हो गया हमारे। चला अच्छा। अरे। का भा मोटका, ये हमार कैसे ओलियाइ गयो? रुक जा, उठी तो बताई तोका हम कैसे ओलियाइ गए। जौन तू हमका अरे हम ना गिरा हो, ओकर मोटकौआ कुकुरा खदेरे रहन है। एका पकड़बे? अरे ले, जवन कुछ ना मिले रहन हो, हियाँ मिल गवा एकदम सही ढंग से। अरे कम से कम सही ढंग से चलाई के चाहे। ए, हमका मत पहले बता देता है, अबे हम ससुरारी से लौटा ही। तोरे जाति सब भा ठीक बा? का हमारे जाति भा? हम कहा तही तोहरे नैहरे वाले रोड ना बनवावे तो का करिए हम? बूढ़ा चढ़िया है, हम बताओ पानी भरा है। अबे जगी रही से हम डाक जाइत, मगर तोहार दिमाग खराब रहा। का बबुआ, एमन नहात रहू का? ए भाई, मोटे बोले ना, बता देता, तू एक कुकुर तो बांध नहीं पहुंचा यार। अरे यार, खदेर के आए तो लौट तो गवा। अरे, लौट का गवा, लाई दाई लिहि जान ले या। पूरा कपड़ा तो ऐसी तैसी होइ गया। का करा बुआ, नहाए ना रू का करा? नहा धोए के निकली रही, जब कही त अपन कुत्ता बांधे रहा, अगरा काहे ना बांधे रहा? का करी, इनका सकलिया देख के दौड़ी, जौन खरौचा मोछिया दढ़िया रखे हैं, ओकर न काबू सफा करवाए ली। ए मोटे, होश में बोले, बता देत है, हाँ? कुकुर आप बांधे न पाउबे, हमरा मोछ दाढ़ी जात है। ई तो लागा फूफा अपने बचाए दिन, नहीं तो तक तो हींच ले होत का टंगरी। तोका लोकार देख रहा, कम से कम पता तो लागत, हम गिर गए थे, ही, ही, ही करत रहे ने। जौन एक पाए है तौलिया के बैगी ना रख सकता है, ये और देखाव जाता है। यार भैया, यार बूढ़ा हमरा यक्का तौलिया ही दे यार, विदाई दे, कोई ना भाई तो का करी बताओ? ओका अंदर रखा फिर ना। ना है, पूरे गांव दिखावत जा कि बूढ़ा हमरा तौलिन दिही और विदाई उदाई ना दिही। ये तो कुकुरे खाते रहना, अगवा नील गाय मिले तो का करबे? अरे यार, वही बैठ के चला जा घरे, जल्दी होइए यार। अच्छा भैया बाटेन, भौजी बाटेन घरा? हाँ बाटी। कह देते कट्ठी धोती दे देतीन पहिन लीत। अरे धोती ना हो, हंगा ऐसे चलो आराम से, पैदल चले के गर्मी ना, ठंडी बढ़िया एकदम बराबर लागे। जानती है बुआ, एस जाबू ना तो तोका को लाइन ना मारे। हाँ, मार दिया बेल मुंडा, फूट जाए खोपड़ा, लाइन वाइन के नंबर ना लगा, बता दे। फूफा खान बन के रहा, ठीक है ना? अरे तो हमरा सामने यार बुआ सपना मजाक करबो। तू बाद में फूफा भैया, पहले मैं बुआ नहीं, पहले मजाक करत रहे हम तो, तब कहाँ रहा तू? अरे तो ले माई ना की आराम से बैठा, बुआ, बुआ बनी है बड़की बुआ। कहते शांत हो जाए, नहीं ठिकाना यो जान ला, तो हमार चप्पल सरकत बा, हम गिर पड़े, हमार लाली लिपस्टिक, हमार बैग सब खराब हो गया। अबे तो होता, होता एक घूसा धाई दे भी, यो जान ले है। हमार लिपस्टिक खराब जानत ना आया, काय हंसत ही? चेंटा, चेंटा हो गया। हाँ? चेंटा लाग गया। अरे चेंटा लाग गा तो हम कहा तई, ओहो, देखा बा, पानी भरा है, देखा। हमार कजरवा। अरे चला कजरवा तो का करिए हम? एक बात बताई? हाँ। चल हम पहले हमका शॉपिंग करा दे तो फिर चली घरे। ऐसन चलबू, ऐसन चलबू शॉपिंग करे? नाहीं, पहले कपड़ा चली चेंज कर ली, फिर चली शॉपिंग कर ली, तो घरे चलब। चल अम्मी खेला उठ चली। अब आहे जाबो, ससुरारी के नाम लेहू ना, हमार जान ला मूड है बहुत खराब। ई तो जान ले एक खुराक रास्ता में दर्द के दवाई खाए, तनिक हमार पेट कुछ है सही। चलो फिर जल्दी, अच्छा। हाँ, चलत ही, हम कहे तनी हवा बहत है, आराम आराम चला जाए, मजा आए ना। चढ़ात पे चला, चला, नहीं तो बहन ठिकाए ना, यो जान ले हा। ए अम्मा, अम्मा। केथा बिना अम्मा के बोलावत बाटे? अरे बता दी, उनका पतोहिया है, ये है। हाँ, माइक ले चिल्लाए दे, डुग्गी पिटवाए दे, फलानी गिर गए बाटेन। अरे ऊ चीज ना है, अम्मा मना करत रहे चावल कम कइ दिया, अब चावल कम करती ना रहू, दवाई खात रहू तो आज भी नतीजा है, आज उन भारा ही पड़ी है। गलती तो है, हमार गलती ना, अगर तू पीछे धक्का ना मारे होते हम गिरित ना, ठीक बा? अरे तो का करी, मोटका हुआ कुकुर खदेर रहन खड़ा हो जाए तो नोच ने डावत। आ, चल के नहा धोए के हम जाते हैं शॉपिंग करे लिए, चला। अरे, बढ़ाई दियो खर्चा, 50 रुपया ससुरारी में विदाई तो मिली नहीं साली, एक तौली मिली है, हम चली तो शॉपिंग कराई। जब रिसियाई पहले चला आया तो मिले तोका विदाई। मेहररुआ हमरे दिमाग खराब है, कहे सूरने का अचार बनाई जा, सूरन पूरा सड़ गया, लेकिन ई हरामखोर अचार बनाइस ना। मूड खराब अब हमार हो। ए भाई साहब, ए। हाँ भाई। कहाँ भाई? ऊपर। कहो, कौन आफत तोहका फाट परी है यार कि तू जौन ऊपर जाए के तैयार है ये उमर में? अरे, वो ऊपर ना, तोहरे छते के ऊपर। का भाई, हमरे छत के ऊपर का करे जाता है? अरे, की समस्या है। अरे, कौन समस्या है यार? हमका तो पता ही नहीं है, तोहका पता है समस्या? अरे, मतलब हमार समस्या ना, पड़ोसी की समस्या है। अरे यार, जब पड़ोसी की समस्या है तो पड़ोसी खिया जा, हमरे हियाँ का करे आया? वो ऐसे जब तबे दूर होए पड़ोसी समस्या। अरे, कौन समस्या है यार कि एक ही जाबे तो दूर होए? असल छत पर चढ़ के ना, हाँ। एक ही पड़ोसी दीवाल है तोड़े के है। अरे यार, हम कहत ही पड़ोसी के दीवाल तोड़े के है, तो का हम गौना भरे ठेका ले ली नहीं का कि जे आवा हमरे घर मुलिया के जाए काम करा? अरे ठेका तू ना लीन है, ठेका हम लीन ही। अरे तो ठेका तू लीन है तो यार हम कहते उनके घरे जा, उनके छते के, उनके सीढ़ी के, जैसे मन कहे वैसे जा, लेकिन उनके घरे जा तू। अरे तो उनके घरे वो जीना ना बनवाए ना, तो जाए कैसे पड़ी? अरे तो यार का करी यार, जीना हम बनवा दी। अब जैसे जा तो होई, जाए दे ना। नहीं, जाए के ना, ना भाई यार, हमरे छते कहीं नहीं जाए के है। न जाए दे, ना जा बहुत का। हाँ, निकला, बहुत ज्यादा दिमाग लगाया। पड़ोसी से ऐसे हमारा यार चली चला है, तुसे यार पूरा ही कहीं ओलियान चला जात है जब देखा तब। अब का करी, सब कुछ जीना बनवाई नहीं रहा है, रास्ता पे होई ली तो ऐसे। अब डीटीएच हमका लागत पड़ोसी हमार बनवाए रहे ना, तू ही ना रहा का? डीटीएच? हाँ। ना है तो हम ना आए। अच्छा, हम कहे तू ही रहा, और हम आन ओलिया चला गए ना, रखे रहे एक बोरी गेहूं ही। हाँ। आधा हमस निकाल ले चला गए। अरे, तो हम चोर ना आए ही। अरे, तो का के माथे पे लिखा रहा का यार? अरे, सथो सथो चला चला। साथे साथे, लेकिन यार पड़ोसी भाई हमार जलन बहुत तगड़ी है भाई, जान दे, सीधी सी बात है। तो का कह देते हैं। कहाँ गो? ए लौंडे, यहाँ। अरे काका। हंसा तो जिन, हमार बहुत मूड खराब है, पहले बताओ पैसा कब देबे तै? अरे यार कक्का, वही बात कह दी हो ना। चुप भाई, सीधा सीधा बताओ पैसा कब देबे हमार तू? अरे यार काका, पैसा तो लेबा का, बच्चा जान लेबा का यार? अरे जानो ले सकी हम, बता बता तू, कितना मूड खराब है। अरे दे दे यार काका, बहुत जल्दी दे दे, असल में यार 2 दिन ना ससुरारी में रहे यार। ससुरारी में रहा? हाँ। मतलब लेत की ताईं नीक लाग हो, ओकरे बाद देत की ताईं जौन अटा एमू ओमू भागत फिरत हा तू। नहीं यार कक्का, वो काम ना है ना अपने पास, भागे वाला काम ना ना, समझा कि ना है? इज्जत से पैसा हमार पहुँचाए दे, तोहरे हियाँ आवत जात गोड़ खिया गया है। ई का बा होत है? ई गोड़वा ना खिया गया है। अरे यार कक्का, हमका यह खिया गया यार, तो फिर डॉक्टर ही चला पड़त ना। मतलब थक गई हम। अच्छा, थक गया? और का? टेंशन ना ला। कक्का, मार्केट में नया तेल आयो है, 5000 रुपया दे दे, लाए के दे दे, आराम हो जाए। 5000, 500 ले यहाँ दे ना पाऊँ, 5000 और दे दी, बिढ़ाई चली हम। अरे यार कक्का, गोड़े के पीरा भी मिट जाई ना। हमका गोड़े के पीरा ना मिटो जा, मैं सीधा पैसा, सीधा पैसा चुप्पे पहुँचा जाए बस। चला ठीक है, रात में। रात में? हाँ। ओहो, का भाई?